हम जी के मर जाई। अरे, ऐसे काहे बोलत हा करेजा? अरे बाप रे पतोहिया, का बताई, मना एकदम हरियरा जात जब तक करेजा बोल देते ना। सही बाबू? सही का बताई दिल। अरे तोहसे कितना प्यार करीले, अरे तोहके ना अंदाज बा। अच्छा। पतोहिया? हाँ बाबू। हाँ, अरे तोहसे कितना प्यार करीले, अरे तोहके ना अंदाज बा। तू कहबू ता जियब ए रानी, तू कहबू ता हम मर जाइबे, तू कहबू ता जियब ए रानी, तू कहबू ता हम मर जाइबे। तक पतो? हाँ। ई बतावा, हम जी के मर जाई? अरे, ऐसे काहे बोलत हा करेजा? अरे बाप रे पतोहिया, का बताई, मना एकदम हरियरा जात जब तक करेजा बोल देते ना। सही बाबू? सही का बताई, दिलवा हमार यहाँ कहती बा, यहाँ कहती सरो धड़क जात धम्म से। सही। हाँ, अब जान तू, ऐसे तू हमसे प्यार करत रहा ना, अबे साले। हमार तोहार प्रेम कहानी ना एक दिन चाँद के वहाँ पार लिखाए। हाँ, सही बोलत हैं। हाँ। तोसे बहुत बढ़िया। मतलब बहुत बढ़िया प्यार करत हूँ ना, अब शर्मा जिन। जान तू, अब जब प्यार करते बाटू, तो एमे डेराए वाली कौन बात है? जे सारा बीच में आई, उ मार खाई। हाँ, सही बोलत हैं। सही कहत है ना? हाँ, करेजा। सही कहत है। अब देखा, हमार बेटवा इतना तोहका प्यार ना कइ पावत रहा होए ने। हाँ, ई बात तो सही कहत हैं बाबू। सही कहत हो पतो, पतो। हाँ। आवा चल तू एक दाँय सरसइया में निहुर के देखी त होइ जात है। अच्छा, ई बताओ बाबू। का? दिन भरे में कई बार लेहे रहा है आज? अरे पतो, अबे तू दिहू कहाँ जौन लेबे? ओकरे मतलब ना है, हम कहते सुरती कई बार लेहे रहा। अरे बाप रे बाप, ई त सुरती पे आइ गई। हम त कहे कहत बाबू कई बार लेबा। अरे तब हम मन एकदम गदगदा जात है। अरे बाप रे बाप, बताई पतो। हाँ बाबू, दूसर कुछ सोच ले रहा का बाबू? नाही रे पगली, हाँ। अब सोचिन के का करब? हाँ, अब सही है। देख, सुरती खाए ते हमार छोड़ाए देहे। हाँ। तब उ बार बार पूछत रहत, "बाबू, कई बार लेहा, कई बार खाया?" पागल, अब तोरे प्यार में पड़ गई, सुरती उरती सब छोड़ दे, हियाँ तक सुपारी कूटत रहे ना। एक दिन त हम देखे रहे। अरे, तब गलती से देख ले होबू पतो, अब का बताई, सुरती उरती सब छोड़ देहे बाटी। अच्छा, इतना प्यार में पागल हो गया है बाबू? अब हियाँ आदमी प्यार में पता नाहीं का का कइ जात है, हम तो खाली सुरतिये सुपारी छोड़े है। हाँ, सही है, ई बात तो सही कहते हैं। सही है ने? वैसे पतो, हाँ? हे, तोहार हथवा कहत है ने? हाँ। बड़ी मन करत घपस पकड़ ले। अरे बाबू, चलता खेत देखे आई है ना भाई, केहू देख ले ना, तोहका बहुत बढ़िया से बताई हैं। पतो, हाँ। हम लोग खेत भरे आई है। अबे साले। हाँ। ने? अब बेटवा अपन घरे बाटे। हाँ, सही। मतलब हमार बेटवा तोहार भतार। हाँ, उ घरे। हाँ, उ घरे बा। हाँ। उ साला का करे, चुम्मा टीवी चालू कइ देखत होए, का करे हियाँ बगिया में आए, हम सब खेत छोड़ के आए हैं हियाँ बगिया में रंगरलिया मनावत है। हाँ, ई बात तो सही कहत हा बाबू। आवा चला देखिए खेतवा। खेतवा में चली? हाँ। अरे पतो, मन त करत बे यहीं खड़ी रह तू, अबहीं अनियार हो तोका दु चार चुम्मा साटी धई के। अरे बाबू, ऐसे काहे बोलत हैं? चला पहले देख के आवा तब। चली? हाँ। हे पतो, इतना मेहनत से आए खड़ा ही, घाम लागत बा। ए, आवा एक बार देखी नहीं आए त बताई। हाँ, चला। जाने पतोहिया। हाँ बाबू। यह एक पानी पाई जाए ने, गेहुआ ऐसे फरफरात के निकला चला आए। हाँ, सही कहत हैं करेजा। अरे करेजा, अब देखा, हमेशा करेजा जिन कहवा करे, नाहीं त खेत खलियान है, कौनो सुन जइहीं ने, त हम चापव जाबई। हम त कहबई करब। पेलवाउबू तू कौनो दिन। तोहरे बेटवा ना सामने बोलब ये। देखा, अच्छा रुका, हम हिल के देखी कहाँ तक ठीक बा, भई। देख ला, तब चला हम बैठ जाते ही। अरे बैठा जिन, हम देख लेत ही। हाँ ठीक बा, देख ले। अरे पतोहिया। हाँ बाबू। हे, हे, यहाँ तक आइ गयो रे पनिया। सही? हाँ, हेवा, हेवा, बस दुई खटिए बचा बा, वही मनमनाए के होई जाए। चला तब ठीक बाटे। हाँ, आवा हो दे तब से, आवा चली तब से हमसे बैठ के लीलू लीलू कैली। हाँ, ठीक बा। आवा। खटिया के नीचे बैठल चोरावा। बैठा पतोहिए, बैठा। अरे करेजा, अब एक आध घंटा समझ लो उठबा इनके, अरे बैठ जात ही तो। हाँ, सही कहतेन बाबू। बाबूजिन का, आप करेजा कह सकत हो। करेजा कही? वैसे एक बात पूछी तोसे हम। हाँ। मान ला, तू हमसे कब तक प्यार करबू? जब तलुक जियत रहबै। हाँ, अगर मान ला हमार बेटवा कल के जान गयो है, तब का होए? तब का होए, जौन होए देखा जाए। जवन होए देखा ना जाए। हाँ। सरवा मार मार हमका राठा कइ दे। समझ ला सरवा बहुत हरामी बाटे। यही बदे हम सोचत हई ना, हाँ। हमसे इतना कुछ करित ना, ओका साले के पता ही ना चलाई। कहाँ से पता चले? जब जानत रही तब तो पता चले। सही कहत हो। ना? हाँ, ओका पता ही न चले। हमार से प्यार कहानी इधर चलत रहे सरवा, इतना मजा आए ना कि पूछा जिन। तू जब ऐसन करत रहबे ना, तब जानू जइहीं एक दिन। तब कैसे करी? मतलब जैसे दूरी रच के रहवा करे, जैसे मतलब अब सट के वैसे बहन केहू देख जाए, बहन जाए बताई दे तोहरे बेटवा के, तब तो का हो? पागल हऊ का? बेटवा हमार ना देखे बस, दूसर केहू देख ले ना, ओसी सारे से हम निपट लेबै। ओकर सारे के हम खाना खात ही गा, जौन ओकर चार बात सुनबै। हाँ, सही। हाँ, खाली ना तोहार भतार ना देख पावे बस देखा, बाकी हम पूरा निपटाई देबै। ये बात तो सही कहत हैं। सही कहत ही ना। और का तोसी बतलाई यार, बहुत बात करई मन करत बाटे, लेकिन अब का बताई तोहका हम। तो भाई तो बाबू। रचिक, तुहूँ कुछ बोला। बोला। का बोली बाबू, तू बोला ना, हम बोलत ही तो अब कैसे बोली? हाँ, हम बोली तबे बोलबू? हाँ। अच्छा, अच्छा। बाबू, बाबू। अरे पतोहिया, का बे? कहत ही बाबू? हाँ। हियाँ तू खेत भरे आई है? अरे बेटवा, खेत भरत रहे। अब हाँ, हमका चूतिया जिन बना, हियाँ कतौ तोहार खेत आई? अरे तो बेटवा, अब खेत लगा है, वो पाइप में दुई खटिया बचा बाटे ने, मतलब पाइप लगा है, दुई खटिया बचा बा। तब से पतोहिया रची घाम लग गए रहे, हमके छावाए दे। अच्छा, हुआँ तू पानी लगाए के आई है, हियाँ दूसरे खेत में बैठ गाँड़ मरवावत है। अरे यार बेटवा, सोहतात रहे ना पतोहिया। हाँ, सोहतात रहे भाई, कौते थे हम सबेन। अच्छा, सोहतात रहे। हाँ। ई बतावे, बाबू कोरवे में सोहताई मिला का तोहईं? तू यार बाबू बुढ़ाई गया ने, मन तो कहत बा निकाली चप्पल, चार पांच चप्पल मार दे, लेकिन तबो हमरे बेइज्जती में ने। कहीं सरवा पता न केथा बरे बुढ़ाई दाई मारत। ए यार बेटवा, हम का कही दे यार? कुल चीज कई डाला बे यार बाबू, तू यार लंठाई वाली बात करत है। ए यार बेटवा, उठा तू पहिले यार। चुप रहा यार बाबू, कहत ही ने, अब तोहार यहाँ घरे रहे ला आदत नाई ने। का पतोहिया, हम का करे हैं? कुछ नहीं करन बाबू, का करन, बस ऐसे बैठा रहे और का। हमके खेतवा जे तब घरे चलत है, का करब दिना भर घरे बैठ के। चुप रहो तय पहिले। तो बाबू कहत एका समझाई ले, अब नाई मूड़ो हमार खराब होते। तू यार बेटवा हमेशा शक करत है। चल साले ना खेत भर, हम जाते ही घरे। चल पतोहिया, हमसे चली ते। हाँ, ठीक है। अच्छा, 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 मतलब पतोहिया के बिना तोरे घरे ना जवाए ने? अरे यार, नहीं, तब बता पतोहिया, रहबे चलबे? चल भाई अब घरे। वाह देखा। हाँ चल, अब तू दुनो जने रहा, कोई घर कायदे से रहा, ना निकल जा, जा। अरे नाही बेटवा, हम जाती गोरू ओरू खियाओ, तू खेतवा भर पाइपिया मोर का आया ना। घंटा फंसा गया है ये। यार बाबू, हम तोका जानत ना, इतना तू छिनरा है। ए पतोहिया, आओ चली हमसे, ई सरवा बकबक बकबक मचाए रहे। हाँ, जा, जा, काल दिन चापा तो मरी जाबे।